ए बड़की दीदी, जब खनवा बनाए लिहे है तो काहे नाहीं दे देतू कि हमरे सब खाए पी के जाई अपने कामे? ए बड़की दीदी, आज जानत हो का का करे के है? ए ललका, हम नाहीं जानित का का करे का है। ए बड़की दीदी, तुहे नाहीं मालूम है? आज खिचड़ी के त्योहार हुए तो आज पतंग उड़ावा जात है। चलो सब जनी पतंग उड़ावा जाए। ए ललका, के कहा थे पतंगवा नाहीं उड़ावा जाए? खनवा होए गए बा, सभे जनी खा लियो तो चलो पतंग उड़ावा जाए। लियो, तोहरे सबका हम खाना दे दी थन, और जाई देखी बूढ़ा कहाँ हईन, सबेरे से देखानी नाहीं। जाई उनहू का बुलाए लाई, खाए लिए तब हम खाई। तोहरे सब पहिले खाए लियो, बहुत भुखान बाटियो, तोहरे सबके पेटे में आग लाग है। ए बड़की दीदी, हमहू का लिहे चलतिउ तनी, हमहू घूमे आई बहरवा। नाही दादा, तुहे के लइके जाई अपने जीव के जहमत करे? अब्बा जैसे बूढ़ा देखिहैं, हमरे सबका जीना हराम कइ दिहैं। अबहीं नई नई पतुआ बाटी उनके, तू घर से बहरे जाबू यही लागे घूमे, कहूँ ना जाओ दादा, नाही तो अब्बे बूढ़ा तो बहुते बोलिहैं। नाही छोटका, तू ना जाओ, ललका दीदी सही कहा थिन। अब्बे तो सबके खाना पीना छोड़वाए देबू त्योहारे के दिने, तू यहीं रहो घरे मा, यहीं बैठ के घर रखाओ, जानियो, और घर देखा किहो, जो केहू कुछ मांगे अइहैं तो केहू का कुछ दिहू ना। अच्छा ललका दीदी, हमरे सब पहलवे खाए लिया जात है खनवा, लेकिन बूढ़ा अबहीं तक नाही खाए हईन। अब्बे कहूँ जान पइहैं कि पतोहिया उनके कुल पहलवे खाए लिहे हईन खनवा, तो वे खाना खइहैं? तू सही कहा थियो छोटका, हमरे सबका इतना जोर के भूख लाग रहा कि तनी भर बूढ़ा के इंतजार नाही कइ पावा गए। अब्बे जो कहूँ जान पावे तो का कहिहैं हमरे सबका? बड़की दीदी देखो, हमरे सबका गजब फंसाए दीन, उन्हों निकाल के दे दीन खनवा कि लियो जल्दी से खाए लियो। का करी जब तोहरे सबके पेटे में आग लाग रहा। ए ललका दीदी, अबहीं तू जान नाही पायू कि बड़की दीदी काहे नाही खात हईन। ये हुए हमरे सबका फंसाए दिहैं अब्बे बड़की दीदी और अपना नीक बन जइहैं, यही नाते अपना नाही खात हईन। तोहरे सब खातिउ नाही, अबहीं हमरे भूख नाही बाय, हमार पेट पिरात है सबेरे से, का जनी का होई गए है, बहुत जोर से पिरात है। अरे दीदी, उ कलिया वाला चाट चाउमीनिया हुए, जौन तू खूब कचर के खाए रहिउ। हाँ, हमरे सबका पूछे नाही रहिउ, अपना अकेले कुल खाए लिहे रहिउ, तब नाही जान पायू। हमरे सब नजर लगाए दिया गए रहा, जौने तोहर पेट खराब हुए। हमहू का वही लागत बा बहिनी, तोरे सब तो नहीं हइये है, तब्बे पिराते बाय, नाही तो कबो जल्दी नाही पिरात रहा हमार पेट ओट। अच्छा बहिनी, तोहरे सब चाट चाउमीनिया छोड़ो, पहले ही बता बूढ़ा कौने अलंग गए हैं, अबहीं तक नाही देखाए पड़ीन। हमरे सब कब्बे से अगोरा जात है, कब्बे से हेरा जात है। अबहीं देखो ई खिचड़ी का त्योहार है, कुल बना चुना है, लेकिन वो कुछ नाही खाए पिए हैं। वैसे तो सबेरे खाए लियत रहीन, आज पता नहीं का होई गे दादा। केहू का बताए बाटिन अम्मा कि कौने ओर जाइत बाटेन? अरे केहू जानत हो तो बताए दियो, जाई जल्दी से बुलाए लाई, नाही तो बवाल कई डलिहैं कि हमें तो खाना पानी केहू देते नाही बाटे, पूछतो नाही है। नाही बड़की दीदी, अम्मा का तो नाही देखे बाटेन, कहाँ गए बाटिन। अच्छा ठीक बा, तोरे सब खाओ, हम जाई थन देख के आई थन अम्मा कहाँ हईन, बुलाए लाई, उन्हों खाए लिए। हमरे सब खाए ले जल्दी से, बूढ़ा के आवे से पहिले, नाही तो अब्बे कहूँ बूढ़ा जान पइहैं कि उनके खाए से पहिले हमरे सब खाए लिहन, तो घरा से बहरे निकाल दिहैं। तोहरे सब खाओ जल्दी जल्दी, तोहरे सबके भूखियो लागी जात है सुबेरवे। ई तो नाही सोचबू, अबहीं केहू खाए नाही है, बस खाली बड़की दीदी बनाए दीन, तो ला बड़की दीदी, ला बड़की दीदी, हम खाई, हमरे बहुत कस के भूख लाग है। तनी भर केहू का नाही इंतजार कर पावत रहिउ कि उनहु आए जाए तब्बे खावा जाए। ए बड़की दीदी, तू नाही देखतिउ, हमरे सब कितना मेहनत करी थन, बहरे कुल कमवा करी थन, जे मेहनत करी ते ही तो खाई। अच्छा तोरे सब खाए रहा, हम जाई देखी बूढ़ा का बुलाए लाई, आए के खाए लिए वहू, तब हमहू खाए लेई। हम जात बाटन बूढ़ा का बुलावे। जा बड़की दीदी। बाबू लोग, हमार बिटिया खिचड़िया के पहलवे चली गईन दादा, हमें कितना टेंशन है, का हम बताई। जब से हमरे दुनो बिटिया गए हैं, तब से हमार मन कहूँ नाही लागत है। यह जेरा कहत है हम जाई ले आई फिर से दुनो मिली का। पता नाही काहे हमें कुछ नीके नाही लागत बाय। हमार मन अपने बिटियन में लाग बाय। कुल मिली कहत रहिन, हमार बूढ़ा तनिको नाही नीक हईन, हमार सांसत किहे रहत हईन। यही से बहिनी, हमार मैना औरो दुखी है। पता नाही हमरे बच्चा लोग का केतना परेशान करत होई बुढ़िया। यह मना कहत है कि हम जाई यही लागे ले आई अपने बच्चा लोग का और यही राखे रही अपने लगे हरदमे, ना जाए दी उन्हन का कब्बो कहूँ। अरे अम्मा, तू हियाँ पेड़वा के निचवा काव करत ही अकेले? कब्बे से हम पूरा गौंवा हेर डाले ना है। का भय, काहे तू इतना उदास बाटियो? और हाँ, तू घरा से काहे चली आई एकदम सुबेरवा? अबहीं तक घरा गयू नाही। का हुए मोटकी, का करे आई हो हमरे खोपड़िया पे सबेरे सबेरे नाच करे? तुहका के बताए दिहिस है कि बूढ़ा बैठी है हियाँ पेड़वा के निचवा? अरे अम्मा, आज तोहरे भूख प्यास नाही लागे? वैसे तो तुहे एकदम सुबेरवे चाय नाश्ता चाही। आज का बात है, सुबेरवे से घर से निकली है, आज तुहे खाना पानी से मतलबे नाही है ती त्योहार के दिने। हमार भूख प्यास मरी गया आज से, हमें कुछ नहीं लागत है भूख प्यास। अरे अम्मा, तोहरे काहे नाही भूख प्यास लाग है? आज तो कोनो वस दिनो नाही है कि तोहर उपवास हुए। आज तो खिचड़ी के त्योहार है, सब अपने अपने घरे बढ़िया बढ़िया बनावत खात होइहैं। काहे परेशान किए हो मोटकी तू हियाँ आए के? जा तोरे सब त्योहार मनाओ, खाओ पियो अपना। जब हमरे भूख भूख प्यास कुल मरि गए है और तुहें खाना के पड़ी है। ये हमार करेजवा पाथर के होई गए है। जैसे वह सब चली गई हियाँ से ना, वैसन हमहू मर मिटी जाइत तो तोहरे लोग छुट्टी पाई जाती हमसे और हमहू छुट्टी पाई जाइत तोहरे सबसे। जाओ अम्मा, यही से तू खाना पीना छोड़ दिहू है दादा। अरे वे लोग का तू कै दिन हियाँ रखबू? कब्बो न कब्बो तो जाए के रहा वे लोग का यह घरा से। जब वे सबका नाही भेजे के रहा तो का करे तू बियाह किहू रहा? यहीं राखे रहती अपने मुड़वा पे। खबरदार मोटकी, तू ज्यादा बोलियो ना हमरे बिटियन के बारे में। अगर उन्हने हमरे सथवा जिंदगी भर रहा है ना, तो यहीं राखे रही जिंदगी भर। तू का हमें जानत हुए भाई? अरे अम्मा, तू का चाहत हयू? हम यह चाहत है कि हमार बिटुए आज आए जाए खिचड़ी खाए, और जब तक हमार बिटुए नाही आए जइहैं, तब तक हम खाना पानी नाही खा पियब। देखत ही बहिनी भैया लोग, ये फिर से बवाल करोइहैं सबका बुलाए के। अबहीं तक जब तक रही तब तक सही से खाना नाही खाए का मिलत रहा हमरे लोगन का, और ये बुढ़ंचो लावे के बात करत हैं फिर से। वे लोग के मनसेधू का बुलवाए रहेन तो कैसो झगड़ा लड़ाई कइके लइके गए उन्हन का। अब ये फिर से बुलवावे का लपटियान हैं, फिर से झगड़ा बवाल करवइहैं अपने घर मा। ई नाही सोचत हईन कि वे सब गईन अपने अपने घरे, अब चाहे दुख हुए चाहे सुख हुए वहीं रहें। भतार काटो के बिटिया लोग, तोरे सबका तो तकलीफे होए लागत है। जैसे खाए का नाही पउतिउ, तोरे सबका हिस्सा वे सब खाए लियत रहिन। महतारी के तकलीफ तोरे सब का जनबू दादा। चलो खाना बना है, खाए लियो पहिले, तो तोहरे बाद में दर्द हुए, सब खात है। इतना ज्यादा दर्द होत रहा तो समझाए बुझाए के नाही राखे चाही रहा। खाए के होए तो चलो खाए लियो, ते त्योहार के दिने करकच ना करो। बहिनी लोग माई के दर्दिया कहाँ से समझ पइहैं? हियाँ हमार करेजवा एकदम से फाटत जात बा, इन्हें खाना खाए के पड़ा बाटे। अरे बूढ़ा, तू समझदार होई जा थोड़े से। कौन मेर के हई तू दादा? अबहीं वह सब गए हईन, तनी दुई चार छह महीना रहा दियो ससुररियो मा, फिर बुलाए लिहू। अबहीं वैसे झगड़ा लड़ाई मारपीट कुल होई गए है, तब गईन है सब जनी। तू का चाहत है फिर से वह हुए? जा मोटकनो भैंसियो, तोहरे लोग के लीला केहू नहीं समझ पाई। हमरे बिटियन का भगाए दियो है जौन खिचड़ी के पहिले। जाओ खाए खाए तोहरे सब बौरान रहो, कोनो चीज के चिंता फिक्र तो है नहीं। जाओ ठूस लियो एक थरिया और दिन भर पड़ी रहो वही खटिया पर। जा तोहरे सब, हम नाही खाब। तू खाओ चाहे ना खाओ, यहीं बैठी रहो, उच्छिन हो, मरी जाबू जो नाही खाबू। हम तो जाइत बाटन खाए लियब, तोरे चक्कर में हम काहे अपन त्योहार खराब करी? तोरे यस बूढ़ ना रहे तब्बे नीक बाय, जे तू त्योहार के दिने अपने घर में करकच करे। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।